नहीं तो बुखार में ग्लूकोज चढ़वावत रहे तो। हैं? बुखार में ग्लूकोज चढ़ाए जात है। हैं? ग्लूकोज ना चढ़त बुखारे में। अरे पागल बौरहा, तोहका इतना दिन से हम बुझाई के। चलता है। कहाँ चलता? ए, बुढ़ा, बैठो। बतावा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ई बतावा। का बताई? बुखार में ग्लूकोज चढ़ाई गया हम सब देखिए। हाँ? पूरा। अरे तो इलाज होइए, का करबे, जो जियत रहो, निपोर देबे तू। अच्छा भाई। हैं? ए, छोड़, छोड़, छोड़। हाँ। ए? ए, देबे। छोड़, ले लिया तू अपन। अरे, पैसा। अटैची दे दे। अटैचिया, अटैचिया। अरे, बाहर मत जा। अरे ना तो गाँव बहुत खराब है। कहो, यही गाँव में रहे, एको आखर पूछे ना, इतनी दूर से बुलाए लिहा। अब वहीं दोनों अरे डॉक्टर साहब, बहुत सही टाइम पे आई गया जौन अटे। तू जाने कि ही गाँव में झोला छाप डॉक्टर रहन, झटका। झटका ऐसे ना, यहाँ दाढ़ी पाक गया है। अरे। बहुत का हो? हाँ भैया। ई भैंसियन के यार जौन अटे कोयर पाती ना दीन। का यार, का बताई? का भा, बतउया तो? ना, तबियत ना सही बा। तबियत ना सही बा? हाँ। ये तो पहिले बताए होते, सबेरे बताए सकत रहे कि ना बताए सकत रहे? का करे, कैसे बताई? जैसे बताओ, माँ सुनबे ना करते। हमहू से बताए को दाए। सबेरवा से घूमत है, का बताई? अच्छा, घूमत आई हम। धान सान लाग है, खेते बारी को हो गया है को दाए। का करे, धान वान लगाए के बाद हमार तबियत खराब हो गया है। अरे, तोहार तबियत खराब हो गया, मान ला हम खेते बारी चला गए, तो तोका जौन अटे भैंस गोरू वहाँ घरे कम से कम उनका देखे के चाही। के खांसी आवत है? अरे, हमरो तबियत खराब यह है यार। हाँ। कौनो डॉक्टर हो तो बोलवावा, हमहू दवाई ववाई लेक बा। दवाइये लेब्या? हाँ यार, मैं भाई चले के हिम्मत ना बा, लिया के चला रामगंज। चले के हिम्मत हमरो ना है ना, रामगंज जौन अटे दूर पड़ जाता है, जौन चली रामगंज से ले आई दवाइया का। अच्छा। देखा भाई, चले के हिम्मत ना बा, डॉक्टर बोलवावा, यहीं हम जाए ना पाऊ। अच्छा, यहीं बोलवाई? हाँ यार। रुका रहा, फिर मोबाइल लिया यार। या बा। चलाओ, मोबाइल चलाओ, फोनवा लगाई। का बुलावत है? अरे, डॉक्टर के बुलावत ही। है नहीं, डॉक्टर झटका का? डॉक्टर झटका कहीं एक दवाई दे वाले हैं यार, ई चौराहा सौराहा बैठा थे उनके लगे तो दिन भर में तो एक आध मरीज आई है, बहुत बड़ी बात हो जात है। तब और जेका दवाई देने, उ 100 दिन आराम ही ना होए उ का। तब के का बुलावत हम है? सुल्तानपुर से बुलावत ही। हाँ? हाँ। वो झोला छाप डॉक्टर हैं पहले नंबर तो। हाँ। हाँ। दे है भैया, बढ़िया डॉक्टर बुलावा। हाँ, तो यही बड़े कहते हैं, सुल्तानपुर से बुलावत है, जिन्हें का बहुत बढ़िया डॉक्टर हैं। ठीक बा, ठीक है, नामिया डॉक्टर हैं। चलो। हाँ, फोनवा लगाई डॉक्टर का ना। हाँ। हेलो, नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। के बोल रहा है? अरे प्रदीप बोलते ही भैया, डॉक्टर। प्रदीप, बहुत प्रदीप, कहाँ, कौन है गाँव से? अरे जमुआ से बोलते ही हैं। हाँ, बोल रहा है। हाँ। कहाँ पड़ता है जमुआ? अरे ई रामगंज देखा था। कहाँ पड़ता है जमुआ? रामगंज देखा था आप? रामगंज, अरे हियाँ से कैसे दिखाए यार? रामगंज देखा था कि नहीं आप? कोहड़ौर के पहले जौन पड़त का? हाँ, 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 जौन खूब बड़क के नहरवा बा पुला। अच्छा, हाँ, हाँ। उहे नहरवा से जौन अटे सीधा चला आई है जब। एक दुई दाँव का ही। तो? हाँ, 3 किलोमीटर अगवा उबे जौन अटे रामगंज से एक पुल, बीचवा में एक औझी पुल पड़त है, तीसरका जौन अटे संत नगर हेडवा चौराहा पड़त है। सीधा, सीधा बताओ कौन गाँव है? खान जमुआ है। अच्छा। हाँ। का नाम बताओ, बताओ। अरे प्रदीप पूछ ले, बता दी हैं। ठीक है, ठीक है। का दिक्कतिया होती है? अरे इनके रहले पेट खरारी पकड़ ले या उल्टी होत गया जौन अटे चार दांत, जानता डॉक्टर साहब? हाँ भैया, हाँ बोलो। ये सब बीमारी बा, बुखार इतना चढ़ गया था है कि कुछ पूछे लायक ना है। भाई उतनी दूर का फीस ज्यादा लगेगा। अरे कितना फीस लेबा डॉक्टर साहब? अरे अब यहाँ पूरा क्लिनिक छोड़ के आना पड़ेगा हमको। हाँ। आने के बाद जो पूरा दिन का चार्ज होगा हमारा, कम से कम 10,000 रुपया चार्ज लगेगा भाई। अच्छा ठीक है डॉक्टर साहब, आप आए। ठीक है। हाँ। ठीक है, अब वेट करो, अभी 1 घंटे के अंदर आ जाते हैं। ठीक, ठीक, ठीक। नमस्कार डॉक्टर। नमस्कार, नमस्कार। रखो। वो फोनो लगाए रहे, आवत हैं डॉक्टर, कहेन 1 घंटा में आवत। अब का भा? तेज पिरात बा। अरे तो पिरात है तो का करी अब? डॉक्टर बोलवावा ना, हम बचब ना। अरे तो बोलवाए तो हई, और कैसे जाई? उनका हेलीकॉप्टर से लइके आई? हाँ। उन्हों के लगे तो मरीज है। ई बतावा, कहेन 1 घंटा में आवत ही डॉक्टर साहब, चार ठे मरीज हैं, उहे मरीज देख के आवत हैं। 1 घंटा में पता ना बचे कि ना बचे। अरे ऐसा ना बोले के चाही, ठीक है? चलो, 1 घंटा वेट करते हैं, देखी आवत हन कि ना। हाँ, हाँ, फोनवा लगा रहे, डॉक्टर साहब आवत हैं। अरे बहुत बढ़िया डॉक्टर हैं। आवा इधर। हाँ, वाह, चला। केस पूछी तबे पता लागे। ए बेटे। हाँ, का भा? नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। और केस? ठीक है, यही गाँव के है? हाँ, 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 ये गाँव के। तो तोहरे गाँव में प्रदीप नाम के केहू है? हाँ, ही अगुवे यहाँ घरा, ही एकदम अगुवे बाटे। अच्छा, अच्छा। ही जा बगिये परे लाला के, बस वही बगलिए हबे, उनके घरे आटे। केस, कौनो दिक्कत? अरे कुछ ऐसे उनके घर में शायद सब बीमार हैं। का जनी भाई, एकर ना पता लाग रही। धान वान लगाए के निपटा हाँ, कहेन कि बहुत सब हालत खराब ही है। अच्छा। तो हमका फोन किया, हम सुल्तानपुर से आवत हैं। अच्छा, डॉक्टर हैं का? हाँ। अच्छा, हाँ, तो यही है। चलते हैं, ठीक है, बतावे के लिए बहुत बहुत धन्यवाद। अले, गाँव देश के मनई इतना उपाई के हैं, तो हम गाँव में डॉक्टर हम, और जौन आटे हमका एको दाँव बतउबे न केहेन, सुल्तानपुर से डॉक्टर बोलाए हैं। चला, वहीं चलते ही देखे, इतना बड़ा डॉक्टर बोलाए हैं भाई, हम तो झोले छाप ही। भाई देखी का करत हैं, अबे जाते ही नहरे पा। डॉक्टर कहाँ चला गए न यार? ए भैया, ए गाँव वाले, ये गनम तो आगरा है का? हाँ, हाँ, डॉक्टर साहब, आओ। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार। प्रदीप तोहरे नाम है का? हाँ, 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 आओ। अरे यार, बड़ा गंदगी मचा के रखे हो यार। अरे, तो का करी डॉक्टर साहब, गाड़ी घोड़ा आवत रहा तो जौन अटे लीद निकाल लेत, माटी बह बह जाती है सब। हमारा ग्राम सभा ठीक नहीं है का? आओ। मेरा गाड़ी खड़ी कर दी साइड में। चलो, कौनो बात नहीं। उतारो, अटैची उतार लो। अरे डॉक्टर साहब, मैं का भरे हा? अरे सब सामान है, धरो यहाँ पर। कितना मरीज हैं? अरे दुई जने। दुई जने हैं? हाँ। का? अरे हमरे सर्दी बुखार धरे यार, अरे यार, छोटकऊ पहले को बताओ, धइले यार। हम दस्ताना ना लगा के आए, अटैची तू छू लिहा। अरे यार, तो डॉक्टर साहब, देखो, हाँ। आप तो कहन तो जानता है, वायरस से यही बीमारी चलती है। अच्छा, एक अच्छा। आदमी बीमार हो, जान ला पूरा घर बीमार हो जाए। अच्छा। बहुत बचा के रखा, नीमी के पाती, पानी खौला के खा पिया। अच्छा। बहुत गलत चीज है यार। नीमी के पाती खौला के खाई? पानी के उसका रस पिया। अच्छा, अच्छा। जानता है, बीमारी से बचे के है तो। एक और मरीज कहाँ है? बुलाओ तो डॉक्टर साहब। लेके आओ, लेके आओ जल्दी। अरे तुम्हारे पास यार लाइट वाइट व्यवस्था ना है, बेना ओना कुछ है? हाँ, हाँ, हाँ। लेके आओ। चला। अरे, ये तो बहुत सीरियस है क्या? अरे। बैठो, बैठो, बैठो। चल, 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 लेट, लेट। डॉक्टर साहब। बैठा, बैठा। ना हम। अरे, अब सब टनाटन कइ देत, परेशान ना हो। ए, बेना लाओ, बेना लाओ, हाको। अरे, तुम मुहना पेल देबे। अरे डॉक्टर साहब, यहीं ठियात है। रुको, रुको, फिर देखिए। अरे हाँ यार, गर्मी बहुत है। अरे तो तोहरे डॉक्टर साहब बेना लाग गया, देखा था मरीज का हाल होत गया है। अच्छा, अच्छा। रुक जाओ, रुक जाओ, चेक करे जा। तोहरे पास कौनो व्यवस्था ना है, कहाँ धरी है सब? टीम कामड़ा। अरे, पकड़ो इसको, पकड़ो यार, दबा के रखा। अरे यार, तो काहे कूदत है? वो कहती जाओ, कहती जा, तू ही पकड़े रहा, तुम देखा का? अच्छा। ये तो यार। टेढ़ो लगाया यार। ये तो अपने आप ही गिर परी चर्र बनी। का हम हुआँ हट गए रहे ना, तो भाई, हमारे के मरीज बनाए देता। बीमार ज्यादा है। अरे, हमारी देखा डॉक्टर साहब, ये देखा तो यार, आदमी पकड़ा है। आउगा, इनका दबाउगा, पकड़े रहबे तब देखा भाई। ना तो दो चार लात हमहू पड़िए तो। अरे डॉक्टर साहब, हाँ, शांत रहो, शांत रहो। ए। चलो। बुखार तेज है, जानते हैं? आए, उगले तो हाँ, आ गए। 300 डिग्री बुखार लग रहा है। हैं? इसके बुखार पैर में उतर गया है। हाँ। डॉक्टर साहब, गोड़वा का छुआ के चेक करते हैं? ये आला है, आला। अच्छा, आला गोड़वा में छुआ के चेक किन जात? ऐसा है, इनके लागे ग्लूकोज चढ़े, जानता है? अच्छा। तब जल्दी बुखार उतरे। अच्छा। ऐसा करे, ग्लूकोज लगवाओ, तैयारी कराओ। अच्छा। बहुत जल्दी। बस इतने। और थोड़ा ऊपर कर ले। और कहीं पे। अरे, को बांध देता है। जल्दी करा यार, तो अपने तोहरे बाहर का। अरे। जो तोहरो चेक कर ली रखते हैं। बैठा। दोनों जने के सेम बीमारी है, जानता है? है? सेम बीमारी दोनों जने के, दोनों जने ग्लूकोज चढ़े। ग्लूकोज? या बोतल लाए हैं ना, ग्लूकोज चढ़े ही है। अच्छा, ग्लूकोज। हमारे सुने में डॉक्टर साहब ग्लूकोज। अरे यार, मजाक समझत हो तो जाई। ऐसा है यार, मजाक नहीं डॉक्टर साहब। पहले पेशाब चेक कराना था। अरे डॉक्टर साहब। अरे पहले मरीज को देखा। नहीं, नहीं, पहले, अरे तो उहे चेक करा जाए तब पता लागे यार, हाँ, चेक। कौन चीज ज्यादा जरूरी है। चेक कर। ठीक है, अब भाई इनके सबके दवाई हो जाए तो आओ। पकड़ो गिलास, इसको ले जाओ, पेशाब करा के लाओ। अरे ठीक है। डॉक्टर साहब, जा, जा, जा। तो कबिये ना हो तो कहाँ पेशाब करे? ले। जितना कहा था उतना करा ना, आज फिर उल्टा सीधा दवाई हो जाए ना, दिक्कत हो जाए। डॉक्टर। जाओ, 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 चल, चल, जल्दी करा के लाओ। चल, चल, चल। आप जाके जल्दी करा के लाओ। हाँ, हाँ। ठीक बा साहब। कहाँ राजी ना बा? हाँ। बताओ। चल, यहीं खड़ा होइए, यहीं कहिए। ठीक बा। धान। चले? चल, हाँ, चल। ये आ रही भाई। गाँव मनई बहुत मेहनत करत हैं, यही कारण बीमार हो जात हैं। ले डॉक्टर जी कर रहा है इतना, ये क्या है? अरे डॉक्टर साहब, इनका ना ला, हम अपना लेके चला आए। अरे ठीक है, आप आपन लेके चली आओ, बीमार हो है, ज्यादा सीरियस है। डॉक्टर साहब, अब जल्दी, अरे तो जल्दी। इतना का करे ला आया, थोड़ा सा कह रहे, तू पूरा भर के लाया है। हमका डॉक्टर साहब कम अरे ले जाओ, जाओ, जल्दी हटाओ, थोड़ा सा ले जाओ। हमका कम पड़ गया, दूरी ले जाओ, दूरी ले जाओ यार, बदबू आ रहा है बहुत। गांव के आदमी बहुत बदतमीज लोग होते हैं। ले डॉक्टर साहब। एक मिनट रुको। काम ना करत का डॉक्टर साहब? अरे यार, 36 डिग्री लगाया था क्या है? 36 डिग्री पिया था। अरे जी, तो हमारे यहाँ तो उनका कहाँ से रहे? चलो ठीक है, तोहरो चेक कर लेते हैं। अरे तो तुम कहा तू 36 डिग्री पे रहा कि नहीं? हाँ, काल लगाए रहे। वही बता रहा है इसमें ना, 36 डिग्री प्लस बुखारो है, 300 डिग्री, 336 डिग्री तोहरे बा, जानता? बैठा, अब इनका चेक कराए दी। ठीक है डॉक्टर साहब। जौन जौन मरीज यहाँ के मंगाए, उनका रहत लाए, उनका यहाँ। जा, इनका लेके आओ। चला हो। उनका तो ऐसन अधमरा कइ देबा। आ चला है ऐसे ही। यही निपट ले, ले। दावा। हो गया। हो गए? हाँ। पकड़े रहा, चला। अरे यार, इतना लेके आए, थोड़ा सा मंगाए थे चेक करने के लिए, तू आधा गिलास भर के लाया है। अरे साहेब, निकाल के का करी? भाग, फेंक के लाओ, फेंक के लाओ जल्दी थोड़ा। अरे भी बना बहुत कठिनाई रहा है। तो उनका सबके मुँह तो भर भर लाए हैं, तेना। ओह। इसका तो 42 डिग्री है। ये 42 डिग्री पिया था क्या? हैं? अबे गंधाता ही है बे। 42, 3। अबे। 342 डिग्री। 42 डिग्री पे रहे। 36 डिग्री। इनके 36 बा, ये 36 डिग्री पे रहे, तो 42 डिग्री पे रहा। डॉक्टर साहब। भिड़े भिड़े तू सब आधा मरीज वैसन बा, दारू पी पी। जा इसको फेंक के आओ, धो के लाओ इसको। लाओ ग्लूकोज चढ़े इनके। जल्दी आओ, जल्दी आओ। ले डॉक्टर साहब। इसको पकड़ो। अरे गिलास फेंक देते यार, उसको धो के लाए हो जाना, स्टील के गिलास है। एक टांग दी ही हाँ, ना? बांधो, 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 जल्दी बांधो। गाँव देसी जुगाड़ है ना डॉक्टर साहब, हियाँ कहाँ लावा जाए? तो चलता हूँ ना डॉक्टर साहब, तो अरे चले, चले यार। तो एक बैग थोड़ा चले, वहाँ देखा तो बूंदे बूंद चुअत है। ए, इनका पकड़ो ऐसे। टेप रखे यार, टेप हम भुलाई गए यार। टेप वाला अरे तो डॉक्टर साहब। टेप लावा, दवाई बह जात क्या है? जल्दी लाओ, जल्दी लाओ यार। ले डॉक्टर साहब। लगाई? जब मुतास लागे तो बताया, अच्छा? ठीक बा डॉक्टर साहब। मैं डाल दी पानी से। ताकत के सुई लगा देते हैं, जानता है? हाँ, हाँ। वही में डाल देते हैं ना तो। अरे डॉक्टर साहब, ओकर सुइये का क्या है? अरे सुइये यार, बंदो ना करे के है। बस दो ही सुई लागे, ठीक है? ठीक डॉक्टर साहब। बढ़ा दी थोड़ा, जल्दी चढ़ाए। चढ़ा था। बैठा, बैठा, बैठा। ये ना हका तब तक। जानता है? ये ना हके रहा फटाफट। मरीज के हाँको बेना जल्दी जल्दी। अरे राम हो। कुछ आराम बा हो? हमें जरात बा बेना हाँकत है। अरे जाए, इतना कापा पिया दे। हाँ। जब ठंडा है तबे तो करे बुखरवा। हाँ, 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 हाँ। आगे बढ़ता है, एकर मतलब आराम हो रहा है। जानता है? इनका जड़ाता है कि आराम होता है? अरे यार, इतना तपत रही दे, जब तेज जड़ात बा, हमका तो हम बेना। हका, हका, हके रहा बेना फटाफट। जितने बेनवा हक बा। अरे बेना ना होके ना, हम बचम ना। ले। अरे यार, कहा जाओ, आराम हो रहा है ना, जब बेनवा हक बा ठंडाए देहिया, तबे तो उतरे बुखरवा। पानी आज ठंडी लागे डॉक्टर साहब। बुखार, पानी पोछा जात है कि नहीं? हाँ। जब बुखार चढ़त, पानी से पोछा जात कि नहीं? हाँके रहा, हाँके रहा, जल्दी, जल्दी कर। तीसरा बोतल आ, जानता है? हाँ, हाँ, डॉक्टर साहब। तीसरा बोतल आ। अब इनका उठावा जाए। कब आराम भा हो? हाँ, भाई, कहीं आराम भा। चला, उठा। हाँ। हमें जड़ात बा बहुत। चला ठीक है, अबे ग्लूकोज चढ़ा है ना, तो थोड़ा ठंडा लागे। ले जा, ले जा, हटाओ इनको, इनको हटाओ, तू लेटा। अरे, हाँ। मेहनत करके तू सब। हाँ, हाँ। अरे, तो का करी था? और इधर आओ, इधर आओ। जल्दी जल्दी में कुछ सामान भूल गए ना, तो ये हमको टोपी लेके पड़ता है। हुआ बैठा। और का? सुई दर्द ना है भाई? ना। अरे सुई ऐसा लगा दी, तो जान ही ना पाए, जानता है? पानी से भरला। ए, लड़के, इधर आओ, पकड़ इसको। अरे, पकड़ दे। तोहरे 42 डिग्री रही, इनके 36 डिग्री है। हाँ, डॉक्टर साहब। हाँ, इनके ज्यादा तेज चढ़ाता है, देखा था? इतनी जल्दी खींच, पूरा बोतल खाली हो गया। डॉक्टर साहब। हाँ। अबे कै बोतल चढ़े? अरे तीन तोहरे चढ़ा है। हाँ, डॉक्टर साहब। कम से कम चार बोतल इनके चढ़े। चार? हाँ, कम से कम, हाँ। ना, जौन हिसाब से मर जाए, वही हिसाब से चढ़े। चलिए देखी, इनके हियाँ डॉक्टर आए हैं, सब बीमार हैं, गाँव में रहे, हमका बोलौबे नहीं के, कहे हुई छोट मोट डॉक्टर का इनका बोलाई। चली देखी। का हो गुल्फी? हाँ, डॉक्टर साहब। कहत ही? हाँ, डॉक्टर। सुने यार, तू सब बीमार है, बहुत लगवाई है। डॉक्टर साहब, मार बुखार रहा, पेट, डॉक्टर साहब, हमरा रहा, के बाद। अच्छा, बुखार रहन, इहे लगवहिए होगा, इहे है, हाँ, सब इहे। अब मनई ढेर जान ले कि एकदम जैसे सिलही ना गिरती ना, वैसे सब गिरत है। एक घाम होत है, सिलही का दूसरे होत है? अरे, जैसे मनई जैसे सिलही गिरत ही, तलचिरई होत ही, तो वैसे सब गिरत हैं। तो अभी हम जवन आटे, अब भाई मेहनत के रहा, वहारी सर्दी गरम, यहारी बुखार ये पकड़े है, तो कहो ना बुखार है? हाँ, तो कहो। बुखार बा। ई बेना हको, बेना हको, बेना हको। तो कहो, ग्लूकोज चढ़ता है बुखारे में। कहो डॉक्टर। हाँ, हाँ हो। ए, ग्लूकोज बुखार में चढ़त है। तू के है, पहले नंबर ही बतावा। अरे, हमहू डॉक्टर है। कौन डॉक्टर है? हमार नाम झटका डॉक्टर है। अच्छा। तो बतावा, ई जैसे कालरा पकड़े, पेट झरे और दस्त होए, उल्टी होए, वो हमें ई ग्लूकोज चढ़ा जात। और कवन डॉक्टर तू है जौन बुखारवा में चढ़ावत है ग्लूकोज? बुखार में ना चढ़ा। अरे राजू, नहीं के बुखार में ग्लूकोज चढ़त है। अच्छा है, इधर आओ, चिल्लाओ ना। हाँ, का भा? अभी हमारी ट्रेनिंग चलती है, जानता है? अरे, तो ट्रेनिंग तो हाँ चलती है, तो का करबे, मरीज के मार करबे, आराम करके नहीं बोलावा जाए, तो होगा तू एक लगाई दे है। गलत है का? गलत हबे है। तो सोना के है, हाँ। हटा देते हैं, दूसर कोई दवाई दे देते हैं। कम से कम तोसे मिले के रहा है। अरे, तो गाँव के कहते ना, गाँव को मनई जौन आटे, गाँव को ऐसा है, कुछ आराम भा? हाँ, कुछ आराम भा। देह ठंडी हो गया है, थोड़ी देर और रहत तो एकदम ठंडी हो जात, जानता है? तो डॉक्टर साहब निकाल देता है। बस हो गया तो है पूरा। बैठा। ए, उठा के बैठा इनका, उठ ना पाएंगे। हाँ भैया। जाना लागत है, जानकार मनई है, यहाँ से निकल दे ना तो नहीं दिक्कत हो जाए। ए भैया, ऐसा करो, हाँ, डॉक्टर। पैसा लाओ, पैसा लाओ। हमको, हमारा एक मरीज बहुत सीरियस है वहाँ पे, ठीक है, सीरियस है, हैं? इसलिए हमको जाना पड़ेगा। कहाँ से? हाँ, जल्दी करो, पैसा लाओ। ये बहुत सीरियस है। अच्छा, हाँ, डॉक्टर साहब, ला पैसा। पूरा है? नमस्कार डॉक्टर साहब। नमस्कार, नमस्कार, आओ। जल्दी निकल दी ना। ठीक है, ये बुखार, बुखार डॉक्टर साहब। अरे डॉक्टर साहब का, यही गाँव में रहे, एक हमका पूछबो के है, एक दा, बाहरे से डॉक्टर बोलाए ले है। अरे, हैं? अबे कहें तो का भा रहन तोहका? बुखार धइले रहा। बुखरवा धरे रहन है, तो बुखारे में ग्लूकोज चढ़वावत रहे तो? हैं? बुखारे में ग्लूकोज चढ़ाए जात है? हैं? ग्लूकोज ना चढ़ा बुखारे में? अरे पागल बौरहा, तोहका इतना दिन से हम बुढ़ाई के। चलता है। कहाँ चलता? ए, बुढ़ा, बतावा। का भा? कहाँ? का भा? ई बतावा। बतावा। का बताई? बुखार में ग्लूकोज चढ़ाई गया हमने सब देखिए। हाँ? पूरा। अरे तो इलाज होइए, का करबे, जे जियत रहो, निपोर देबे तू। अच्छा भाई। हैं? ए, छोड़, छोड़, छोड़। ए? ए, दे दे। छोट ले लिया तू अपन। अरे, पैसा। अटैची दे दे। अटैचिया, अटैचिया। अरे, बाहर मत जा। अरे ना तो गाँव बहुत खराब है। कहो, यही गाँव में रहे, एक्को आखर पूछे ना, इतनी दूर से बोलाए लिहा। अबहीं दोनों ने ग्लूकोज चढ़ाए देहन। वो तो जान ले कि थोड़ा दवाई बढ़िया रही, उस कंट्रोल हो गई, नहीं ना, तो एकदम जान ले हालत तोहार खराब हो जात है। अरे डॉक्टर साहब, बहुत सही टाइम पे आ गया जौन अटे। तू जाने कि ही गाँव में झोला छाप डॉक्टर रहन, झटका। झटका ऐसे ना, यहाँ दाढ़ी पाक गया है। अरे बहुत दिन से हमका पहिले बहुत अनुभव है, अच्छा। लेकिन गाँव को मनई जौन आटे पूछते ना है, दूसरे के बोलाए लिहा। चला ठीक है, जौन के है बढ़िया के है, लेकिन आइंदा के लिए जौन बढ़िया डॉक्टर रहा उन्हें बोलावा करावे, इनके ट्रेनिंग चल रही। ट्रेनिंग चल रही। अबर का तू जान रहा है, चलें कहूँ लहाई दी, ऐसे दो चार मरीज ऐसे अच्छा, तब हमसे कहें डॉक्टर साहब कि जौन 10,000 रुपया लागे फीस। हाँ, तो वह बतावा, ए नवा नवा डॉक्टर, आ तू इनके बतावा, इहे सब तोहार काम आटे, यही नहरे संत नगर हेडवा जो है हमारा क्लिनिक है, यही से ना बुलाए पाए, सुल्तानपुर से बुलाए लिया। चलो डॉक्टर साहब, जौन होई तौन होई, आपकी जौन आटे तोहरे लगे दवा। अबहीं तो न पहुँचे होई न, तो एक आध बोतल और चढ़ावत, एक आध बोतल और चढ़ावत न, तोहार सब कल्याण रहन, जाते निपुर, यही गाँव देश में पूछे के ना पाया। ये सब कमी आटा है, पहले मनई नगीचे के देखत है। आपकी जवान होए, आपकी तोहरे लगे आओ। चला ठीक आटा है, वो तो तोहार से एक मर्जी है, चाहे हमका बोलाए, चाहे जेका बोलाए। अरे नहीं, जवन करबे ओका तू खुदे पउबे। पहले मनई जवन होत है, नजदीके हेरा से नजदीके डॉक्टर पहले दवाई करावत है, ना आराम हो तब दूरी भागत है। अरे तू सब कहे लागिन कि जौन आटे यहीं इसके दवाइये ही ना देते हैं सही से। हाँ, हाँ, वो सही आटे। जैसे कहते हैं ना कि एक ही कहावत यह दकानी कैसे बताऊँ ना रह दिया। चला ठीक है। चलो ठीक है। आराम बा ना? हाँ, आराम। कौनो दिक्कत होए तो चला आया क्लिनिक हाँ, ठीक है डॉक्टर साहब। हम चलते हैं। हाँ। नमस्कार डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते, नमस्ते।